जब देखा तब मारत रहत हन, मूड खराब करिए, घर छोड़ के भागिन जाब हम। का भा? कुछ ना, नहीं बाबू, जब देखा तब मारत रहत हन। केथा बिना मारे न बुढ़ऊ? कुछ ना, तनी गुटखा खाओ खा ली रहे। बाबू, तू हमरे साथे इतनी गद्दारी करे, हम ना जानत रहे। अबे, ए, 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 उठ बे साले, उठ। का बात है, तोरे काहे मरचा लागत है? बाबू मारबा साले तू? मारत तो है ये, ये जान लो ढोढ़ो दबा देबे इनका आज हम। उठ गया का ये ना? जान लो निपुर जाई है ये। ओहो, बाप न जाने आपन नाम, बेटवा झारे तेरे नाम। बाप को 5 रुपये की सुरती ना खाइस, अब बेटवा खाता है रजनीगंधा 15 रुपये का। अरे जलन तोहरे काहे होता है यार? अरे जलन ना होत है, गुटखा कोनो नीक चीज है। हमरो दुई बेटवा देखे, एक रत्ती नशा ना करतेन। अच्छा। और पढ़े में कितना तेज हैं, यो जानत होबे तू। अरे, उ तो हम जानत कितना तेज हैं, दूसरे के नकल करके हर, मतलब, साल पास हो गया, धन बताता है, दुनिया भर का एक लेक्चरर नकल देता। तू करा, गुटखा तू खा, बीड़ी तू पिया, दारू तू पिया। तू ना पीते यार। अरे यार, हमार जा बात जाए त बुढ़ाई जाए हम। काहे जाए दी, अपना न करत रहा, दूसरे ज्ञान देख चाही, समझा कि नहीं? अरे बे, तू नया लौंडा है, ठीक है? हाँ, तो तुहूँ पटवारन से शुरू कर दे रहा हो बे, बाप के चोरी खात रहा हो बे। बता, बता, चल दे तेरे बाप से बतावे। बाप के लगे गया ना, ठीक न हो, बता देते। तब वो नहीं तो का सुधरिए। जब देखा तब मारत रहत हन, मूड खराब करिए, घर छोड़ के भागिन जाब हम। का भा? कुछ ना, नहीं बाबू, जब देखा तब मारत रहत हन। केथा बिना मारे न बुढ़ऊ? कुछ ना, तनी गुटखा खाओ खा ली रहे, आज एक जने बता देहन इनसे, वह मारता है। काव खाए रहे? अरे गुटखा खा ली रहे, का भा कबो कबार खा लेत, कोनो दिक्कत या का? अब तू गुटखा खाब चालू कर दे, आय? गुटखा खा, दारू पिया, बीड़ी अरे पिया। दारू ना पीत, बीड़ी ना पीत भैया। कौन भरोसा था, आय? अब का बताई, अब तुहू इहे कहबू? ताऊ जो सहूर बा, बाबू मरबे पे, अगर हम होइत ना हाथ गोड़ तोड़ के बैठा देती, इहो जान लेता है। मतलब अब तुहू मरबू हमका? और का, ताऊ से सहूरे बाटे, नशा पाती करे के चाही। नशा त ना छूटे, हम बता देत ही, गुटखा त खाब हम। ठीक बा बाबू, खा गुटखा, हमहू छोड़ छाड़ के जाब चली, ठीक बा? गुटखा खा, दारू पिया, इहाँ अपना रह आराम से ऐसे। गजब, गजब मेहरारू बाटे। अरे त छोड़ के चली जाबे त हम कहाँ जाब? इनका दुइनो के देख ले तो जान ला हमार एक सूती खून घट जात। इन्हीं दुइनो के वजह से आयरन से इनका बाप हमका चार बात बोल के गवा और जाए बाप से हमरे बताए ढेस मारा गए। तो ओका दुइनो के हम भाई साहब फोड़ के रहा। कहो, "ए रामू, रामू, अरे हियाँ आवा यार।" का बा हो मच्छर भाई बा? कहाँ यार तुसे जात हा घूमे हो? का करी यार, हम दुइ भाई जौन आते अबे पढ़त पढ़त उबियाई गे रहे, तो बाबू कहन जा खेत घूम आओ, उहे खेत घूम के लौटा रहे। अरे यार, का मतलब पढ़ाई लिखाई करता फल, हैं? पागल आ का? हमका सबका नौकरी करे का है, अपने बाप का नाम रोशन करे का है। अरे पागल भया का तू? तोहार बाप कहत रहन ना, बड़के बेटौना के अपने नौकरिया लगवा दिए, कैसो घूस पाती दे, लेकिन छोटके के एम लागत ना दे। हाँ यार। अपने बाबू इस तरह कह ना सकते ना। अरे यार, उठ दबाओ, सुना अब देखा। रामू, तू श्यामू। वो तो है ये, या का नाम बदल जे हमार सबका, जो नाम आए हुए रे। अब हमर सुना, तोहरे बाप के नाम लगाए के तब इनका जानत है। कतो भी होए कहिए कि जोखू के लड़का जाता है वो, हैं? जोखू के लड़का रमुआ जाता है। सही कहा था यार। और तो और, अब देखा, खेत जौन है, इनके नाम कई देहे हैं। तोरे नाम अबे नाहीं भा है, बता देत ही भाई, अंदर के बात क्या? नाहीं बाबू, हमरे नाम करावे जात रहेन, कहन अबे जौन आटा 1 साल उमर कम है, एक ताई ना भवा। अरे तो अब बताया तू, अब ना हो सकत। हो सकत, काहे ना हो सकत? तो अब गाड़ी निकरवाएन, रामू के नाम निकरवाएन, तोहरे नाम कुछ ना निकरवाएन। अरे उ जानत ना है ना बाबू, हमरे बिचरवाएन ना, तेनही के नाम से सूट करत रहन है। पागल भया, बिचरवाएन का तोका उल्लू बनाएन, बिचरवाएन नाहीं बाटे। ए, तू शांत रहा, समझे कि ना, एक्स्ट्रा ना बोला। अरे एक्स्ट्रा ना बोलता यार, देखा जौन अंदर के बात है, ओका हम बता देते हैं भाई। अब सब बात तोका से एक ना पता रहे, लेकिन हमका पता रहे। और एक चीज, कहत रहन हमार छोटकुआ बेटौना साला नशेड़ी निकल गया है। और जबकि यार तू कौनो नशा पाती करबे ना करते यार। नाहीं यार, हम कुछ ना खाइत। अच्छा ही बताओ, हम गुटखा पानी ना खाइत ना? नहीं यार। और कहन बड़कवा जौन आ ना एक नंबर का बा, उ तो अगर जान ला गुटखा के खाता रहा दूर से भाग लेत है। कहो, हमरे बाबू इस तरह कहत हा हमरे खिलाफ। बतावा, हम अपने बाबू के देवता मानत रहे, वो तो राक्षस निकरे। अरे रखता है यार, हम बहुत समझावत रहे। हम कहे अब तोके उमरिया होइ गया, छोटका के नाम कइ दिया खेतवा बरिया और सब चीज। कहन हमार है यार, ऐसे कैसे कइ दे, उ साला नालायक निकलत बाटा है, समझा डाक ना है, उ सब धना दौलतिया बेच दे। ये जान ले भाई साहब, अबहीं होते ना हमरे सामने तो उनके हम मर्डर कर डाई। अरे यार, हम कहते मर्डर करे के जरूरत ना है ना यार, ढोड़वा दबावा यार, मारा चार पड़ाका, इस तरह ना करे के। ज्यादा बोलता तू अब। अब देखा इनके कल्ला क्या है। कल्लाई भाई, हम जानते तोहरे कल्लाए, अब तोहरे नाम सब कह देता है, तू तो ऐश करता है। हाँ। अब हाँ, हमका जौन आटे कथऊ लायक ना छोड़ता। बताओ, बाप न हन, वो कसाई हन, ना चाहता हमार घर दुआर बसे है। हाँ, हम इहो कहे, हम कहे यार देखा, दुइनों के शादी बियाह कइ द्या। तो कहेन यार दुइनों का करब कइ के, वही बड़का एक कइ देबे, छोटको आपे कमाए तो करे सा, नहीं नालायक हइये यार, कहूँ पी खाई मेहरारू के मारे। हम कहे यार, ई सब बहुत गलत चीज आटे। देखा दुइनों के एक नजर से देखा, नहीं जिन देखा। तू यहाँ से निकलता कि ना है? अरे भाई, हम चला जाता है यार, अब तुसे आपे भैया बता देते, अंदर का बात ये तुसे ना जनब्या। नहीं भाई, देख ले, अब तोरे सामने बहुत गलत होता है, हम बता देते हैं, हमसे बर्दाश्त के बाहरे होत गया है अब। हमें दो कंटाप मारब ना, सही हो जाबे। देखिया, का दो देखिया, कंटाप मारबे? देखिया। का मारबे आए? माराओ भी ना हो, माराओ भी ना। या देख ले, ये सब आ। तोका विश्वास है कि बाबू ऐसा बोल देंगे यार? विश्वास नहीं, हकीकत है, हकीकत है। तो का वीडियो बनवाइए रे, हमके का बनवाओ, बता दे, वैसे मानिए तो ठीक है, ना मानिए तबो ठीक है, हमार का बिगड़े, बिगड़े तो नहीं, श्यामू बिगड़े। वो तो चाहते हैं हम बिगड़ जाए। बतावा ले, हम उनका जौन आटे का बताई, बाबूजी कह के बुलाओ। और एक चीज, हाँ। पेंशनिया जौन निकाल के लावत है हर महीनवा, हाँ। एका देत हन ओहमा से 1000 रुपया हर महीना, लेकिन तू पावत है? हम कबो ना पाई, तबे पूछी एकरे लगे इतना पैसो ही कहाँ से रहत है? अरे यार, पता नहीं कैसे कैसे बाप हाँ यार, हम समझ ही नहीं पावत है। बताओ, दुई बेटवा बाटेन, दुइनों के एक तस्मान रखा भाई। कपड़ा लत्ता, ओकरे बाद हर चीज जौन ना पहिनावन ओढ़नान सब जौन आटे, दुइनों के बराबर द्या। अब इनके कपड़ा पता लागत है, साल भर में चार सेट मिलत, तोहका दुइये मिलत। सही कहा था भैया, तबे इनके दुई ड्रेस सियन, हमका एक ही ठे। हाँ। फाट डावत है जल्दी जल्दी। अब देखा तोहका छोट में घोषित कर देत हुई, कहत हुई बड़ा है, उनका दुई चाही, तोहका एक ही चाही। रुका तो हम बताई थे। ए बे, रुक, पहले बताई। का बा? तू तो हमका पकड़ा जिन, बता देते, आज से भाई भाई के नाता खत्म, बाप से बेटवा के रिश्ता खत्म। पहले सुन बे। का सुनी? ओए बाप हन, समझे? बेटे के बारे में ऐसे कबो ना सोच सकते हैं, समझे? इतना दिन से का बात किया, बनावत चलावत, कहाँ का बात है, आज अलग कर देंगे, मतलब इस तरह बोलेंगे। तो खुद अपने दिमाग से सोचा। अब हम सोच ली नहीं, हमारा दिमाग जहाँ से चलता है ना, हम ही जानित बस। हम कहते वो पैसा देत हैं, हम तोका ना खिया पिया लिया चलित। तो रखे भी ना देते ना। हम जानते हो बाप ना हमरे साथे गद्दारी करता है, तू नहीं मिल के रहा था, तू बताओ हम। ए, रुक बे। भगवान बेटवा ओटवा के देत लायक दे, नालायक ना। जैसे हमका दुई बेटवा दे, सब कुछ। आजकल देखी तो खड़ा ना भइन उठ के, दारू, बीड़ी, गुटखा, सब खाए लाग जाते हैं। घरे गार्जियन कमी रहा तो हमार, जैसे हम आई टाइट, हमार बेटवा देखा कितना अच्छा हो दोनों। बाबू, तू हमरे साथे इतनी गद्दारी करे, हम ना जानत रहे हैं। अबे, ए, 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 उठ बे साले, उठ। का बात है, तोरे काहे माचा लागत है? बाबू मारबा सारे तू? मारत तो है ये, ये जान लो ढोढ़ो दबा देबे इनका आज हम। उड़ गया ये का? जान लो निपुर जाई है ये। अबे बतिया का भजन मारत है? तू बहुत नीक करता हमरे साथे, मारे लायक काम करता तब मार खाता, जानता है? कौन नीक खराब करता है तोका बतावा, कौन खराब करता है? साले, खूब दे टेढ़ हो गया मैं करियो। करिया हूँ टेढ़ भाई, तो जान ले तोहका ऊपर पहुँचावे के लखे रहे। अब अबे बतिया का भाई, का भाई बात? अरे जौन देखा बा, बहुत कलहा बुढ़वा बा, सब पता बा एका, पर जान के अनजान बनता है। अरे तू कुल्हरिस काट लाया, बाप ना कसाई है। बाप का कुल्हरिस काट दिया? बहुत का बात क्या बताओ पहले, बात बताओ पहले साफ साफ। महाराज जिनिन बता दे, अरे बाबू। मारे खा खो चुका है तू। अरे मारे खा खो चुका है बेटवा हमारे, तुहरे मार ना सके तो काम। बेटवा ना क्या बता देता है, तू बाप लाइन आए बाटे। चुप बे। का चुप बे? तू तो जानते हो नहीं साइड लेबे ना, तू तो सब पावत है, तो आज सब बनते नहीं है, बिगड़ तो हमारे बा। तो का ना मिलता है जो तू बिगड़त जाता है, का बिगड़त क्या है? अच्छा ही बतावा, हाँ, का बताए, बताओ। सब बड़का एक नमवा है, छोटका एक नमवा कब होई? अरे, जब तू 18 साल बितबू ता होए कि पहले नहीं जे? पागल है, 19 साल उमर होत है, जब कही बाबू ही है, अबे 18 साल, 18 ना भे बाटे। एक बाबू कब्बे समझाओ तो एके समझ में ना आवता है, ई कमलुक कहे में आई है। ओ साले नशेड़िया के? हाँ। कवन नशेड़ी? उ तो जान ले हमार बंद आँख खोल दीस, आँख। आँख नहीं, सब खोल दीस। उ साला हमेशा गुटखा खाए, सिगरेट पे, दारू पे, ओकरे कहे तू आज बाप मारता है। तो ओकरे कहे में उ सब हमका हकीकत बताई, जानता है? हम जानता है सब, तू सब जौन आटे ना, बहुत बड़ा गेम खेलता है हमरे साथे। मतलब घरे वाले के ऊपर विश्वास ना है, बाहरे वाले के ऊपर बहुत विश्वास होइ गया। ये कहा थे ना, ये तो सगा जौन पराया होइ जात है, पर पराया अपना होइ जात है। दूसरे के में आई गया है, देख ले बाबू। साले गाँव का आरी बगल वाले कभो ना सोचते हैं कि केहू घर संतुष्ट रहा है। ई बिना फोड़े लागा तो आदमी मतलब मित्रता ना देख पाते भाई भाई के। हम तो आज, हम तो साथे साथ रहा जात है, केहू देखा जात रहा ने। सबसे सब देखत रहे ने, पर ई जौन बतिया अब आज कैसे पता चली हमका? अगर हमरे नाम सब होत तो जौन अटक क्यों ना कहता है? अरे तोहरे नाम होई जे। वो जरा ता जे देख के सब समझे। चाहे जरत हो, चाहे बरत हो, हम ना जानी, तो आज के आज जौन आटे। तोहरे नहीं के पहले ही बताओ, ससुर के नाती, तोका पढ़ावत लिखावत अच्छे से ही, पढ़ लिख लेबे, नौकरी फाटा करबे, कमाबे, तो अपने तो रखबे, का हमका देबे? नौकरी का घंटा पाऊ, जहाँ घूस लागे हुआँ जौन आटे देबे न करबे, सब उठा के दे देबे बड़के के। अच्छा, तो मतलब इनके थांग से भर देबे। हाँ, अरे सामने रहे हम। तो तू को मार नहीं पायो का? का मारी? ये मारे तो ये रोकत हाँ, बिगड़त हाँ, हुआँ सुनते ना है हमारे कुछ। अरे हम जानत है मिली भगत या बाप पूत के, जानत है। तो कोनो नशा ना करवाए बा तो कहूँ? नशा ना है, नशा तोहरे दिमकवा पे चढ़ा है, हम जानत है। अरे हमरे ना चढ़ा बा, तोहरे चढ़ा बा। अरे अब हटा, बोला जिन फालतू, बता देत ही। एकरे अंदर लालच भर दे बाबू। लालच भर दे तो देब ठेंगुना, एको इंच न देब, न घरे में देब, न खेते में देब, कतहु न देब। उ तो हम जानते हैं। हम जानते हैं, बड़कन के देखा था, छोटकवा जौन बह के आए बा ना। बह के ना, तू बह गया हा अब। अबे तोका बहुत मारब। का मारबे तू है? का मारबे? मारे के धमकी जिन दे, बता देते हैं। सुधर जा कि तो दूसरे काम चलता है जौन। एका भगाओ घरे से। जब सुधर जाए तो आए ना, चाहे जिन मेरे घर भाग। के कतो न जाब, ही तोरे छतिया मूंग दरद देखी का कर लेते हैं, ही घरे रह। कैसे घरे रहबू, कैसे रहबू घरे? निकल, साले नसिया, निकल।